कान खोल के सुन ले, अब्बे से निकर जा हमरे घर से, एक कदम रखू जिन फिर दोबारा। हाँ, हम हियाँ रहू ना चाहत ही, समझे कि ना? वह हमार भैया आयन, हम जात ही खुदई। बहनी, का तू बकवास करे हू? अब हम तैयार है लिया जाए बिदे। रुक जा मुस्कान, अगर तोहार कदम ए घरे से बहरे गा, दोबारा ए घरे में कदम रखे लायक ना रह जाबू। भलाई इही में बाटे तोहार, बाबू से माफी मांग ला। बहनी, तू माफी वाफी जिन मांगा, तू हियाँ से चला, इनका सब बोला ही दो इसे। भैया, जब माफी मांगे से हमार सब कुछ इनसे से ठीक हो जाए, तब हम इनके से खिलाफ न जाबे। बहनी, तू काहे के इनसे सब माफी मांगबू? भैया, गलती हम कहे रहे, ससुर जी ऊंची आवाज में बात कहे रहे, माफी तो हमहिन के मांगे के परे। बाबू, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कइ दे। आज के बाद तोसी ऊंची आवाज में कभू बात न करबे। तू अच्छा केहू पतोह जौन गलती मान लेहू आपन। अगर हियाँ से चली जातू आज झोला उठाए के ना, नैहरे में ठेकान बहुत दिन ना लागत। अपन झोला उठावा, जा घरे में। भैया, तू जा घरे, ई हमरे घरे के मैटर रहा, हम एका खुद हल कइ लिहे।